का भा बाबू, का भा? का भा बा, बतउबे? दवाई लियावा, नहीं टपक जाब हम ऐसे नहीं। टपक जाबा? चला फिर दवाई केकरे लिए लिया चली। ई का? अरे बोलबे कुछ? अरे बाबू, हे बाबू, निपुर गया का तू? अबे तक तो बोलत रहा। अब यार, अब। अरे यार, ई निपुर गया यार, कहेन चला दवाई लिया चला, जैसे उठाए वैसे गिर गया। रुका, लखत रहा, बोला क्या होता है यहाँ? हाँ, जा, जा, जा। लखत रहा, चूंटी ऊंटी ना लागे। अम्मी, चल बाबू, टपक गए। का हो बेटवा? अरे बाबू, तनी देर पहले जियत रहे ना, अब निपुर गए। चला देखा तो। रोवा ना, निपुर गए तो निपुर गए। रोवत यार, रोए साथ में था। बैठा। ऐस कैसे, ऐस कैसे? चुप रहा, देख ले, चुप रहा। बहिनी का करबू, सब ऊपर परत है। हीरोवा का करबू, सब ऊपर परत है। अब चला गई बहन का लौट के आई। रोवा जी बहिनी का करबू। हीरोवा, अब चला गई बहन, अब चाहे बहुत रोबू तो है। चला, हमरे संपर्क में एक लड़का बा। चला, ठीक करा दे तुमका। चल। का करबू, जेरा लौट के आई ना। जाते मत पड़ो। चुप करा बे अपने अम्मी, चुप करा। चला गए, निपुर गए, तब दोबारा थोड़के होंगे। साले। चुप रहो अम्मी, चुप रहो, चुप रहो, चुप रहो। ए, चल, चल। चल, अब तो नहीं राम होन दे, अब निपुर गए तो जिंदा थोड़के होंगे। चला। अरे, ये तो अरे, तू गिर गई, बड़ा दूर है। अरे अम्मी, अब जौन हैरान होइ गया, अब इनका अंतिम संस्कार कर दे। अब जौने होने वाले तेरा ही खवा देता है ना। अब लिया नहीं तो रह रहे बीमार हो गए तो नहीं निपुर जाए तो हम लोग अकेले हो जा। चलो जा, उठाओ, उठाओ। राम राम। सत्य है। पूरी खाए। मस्त है। राम राम। सत्य है। पूरी खाए। मस्त है। राम राम। सत्य है। पूरी खाए। मस्त है। राम राम। सत्य है। सत्य ही मस्त है। मस्त है। राम राम। सत्य है। पूरी खाए। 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 मस्त है। सत्य ही। राम राम। सत्य है। राम, पूरी खाए। मस्त है। राम राम। सत्य है। पूरी खाए। मस्त है। सत्य है। मस्त है। सत्य है। मस्त है। राम राम। सत्य है। पूरी खाए। मस्त है। राम राम। मस्त है। राम राम। सत्य है। सत्य ही। मस्त है। राम राम। सत्य है। पूरी खाए। निपुर गैन। राम राम। सत्य है। पूरी खाए। निपुर गैन। राम राम। सत्य है। सत्य है। मस्त है। निपुर गैन। निपुर गवा। निपुर गवा। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। पूरी खाए। मस्त है। पूरी खाए। मस्त है। राम नाम सत्य है। पूरी खाए। मस्त। पूरी खाए। राम नाम सत्य है। पूरी खाए। मस्त है। राम नाम सत्य है। पूरी खाए। मस्त है। राम नाम सत्य है। पूरी खाए। पूरी खाए। राम नाम सत्य है। राम नाम। का खात रहे यार, बड़ा हल्का है। अरे यार भैया, पियत रहेन दारू। राम राम। खाना वाना कुछ खाते ही नहीं रहे, नहीं बड़े हल्लू कहाँ है? मरे होई के बा इनका एक दिन, ये बड़े दिक्कत होत या कुछ। हल्लू कहाँ यार, ये लाई चलन दिक्कत ना होत है ना। चलो ये धरा, पंडित को बुलावत है। पंडित जी, पंडित जी बुलावा यार। बुलावत है यार। निपुरी के बा यार। फोन लगावा यार पंडित जी के लगे। आ बैठा। नंबर लोड करा। हेलो, हाँ पंडित जी। हाँ भैया, के बोलता हो? अरे यार, निपुरी गए ना यार हमार बपुआ। हाँ तो के निपुरा? हमार बपुआ। हाँ तो चला ठीक है। आवा जल्दी, आवा जल्दी, सराज वराज करावे के है यार। हाँ चला ठीक है। हाँ जल्दी आया। चला रखे रावत। हाँ, ले। यार, निपुर गया यार। रहिए रे, व्यवस्था करे आओ। अरे यार, निपुरा ना रहे तब हम जोड़ चुका रहे, कई दिन बाद के रही होई। चलो ठीक है यार। अगले महीने में 4 तारीख के पड़त ही है। कल तो रहिया में आया ना तू लोग। काहे यार? अरे यार, आया तू लोग। ये हमके नहीं कहा था ना यार। हाँ, तू आ जाया हो मंगरू, नहीं तो हमारे भैया ना दे तो हम तो देबे करब। कहा था यार, हथवा हटाए ला, तू सारा निपुर गया है, हथवा धोई धोई सारे और दाब दे। कुछ नहीं लगे यार, कुछ नहीं। तो पगला यहाँ कहा देते? तो निपुर गया है। और चलिए यार भैया, सराध कराए दी आज, कुछ मिल जाए। चलो पंडित जी, आ गए ना, आ गए ना। हाँ भैया। कहा तो यार, नहीं सराध करावे के रहा नहीं यार। हाँ तो करा देते ही, कहा तो ही। हाँ। एकर ऐसे बेड़ा बेड़ा करे। बताओ। एकर मुड़ी एक उल्टा करे। घेर्राइ के करे कि उठाए के? अरे यार भैया, बकवास न करे, एका जल्दी करे, हमका दूसरा सराध करावे के, जल्दी करे। हो गया ना? भैया, अब आगे बोला। और एक है, इनके के अटे तो है? ये हमारे बाप रहे हैं। तो बाप रहे हैं? हाँ। तो इनके का करावे के है? इनके सराध करावे के है। सराध करावे के है? अरे भाई, सराध, तो सराध। इनके बेटवा के है? यार, बाप हमारे भाई तो बेटवा इनके हम। ओ। भाई बहन। तो ऐसे आवा, बैठा एक जने। कैसे बैठी? यही ऐसे अलथी फलथी लगावा। अलथी पलथी। ए, पंडित जी। अरे, आराम से बैठा यार, नहीं तो गंगा जी चला जाबा तू हो। पूछ खा रहन पंडित जी, समझ। कहीं खा लो जो, कहीं पूछ ही गयो है। हाँ, तो ऐसे बैठा। का तू होता है, पांड पिंडा बना लेता है। बना ले पंडा, पिंडा बना ले। बना ले पिंडा। पांड पिंडा बना, जल्दी ले आओ, जल्दी कराओ। अरे पंडित जी, ऊँच खाल है यार। अरे, जब मरथल उथल गाड़ी रहा तो ऊँच खाल रहा था। अब एक ट्रैक्टर माटी गिरवा देते हैं, बैठे। ट्रैक्टर की माटी पैसा नहीं है, ओकर छोड़ा, पिंडा बना लिया हो जल्दी। अरे यार, तू लोग जैसे पड़ो बना। ज्यादा हो तो लोग पानी का निकाह करता है। अरे जैठिया, यहाँ सब पागल है यार। बस करा हो। कहा तो? ला, पहला पिंडा इनके गोड़ में रखा। यो? एक पिंडा हाथ में ला। हाँ। पहला पिंडा इनके गोड़ में रखा। तू ले यार, पंडित जी, तू ही रख दे। हाँ यार, हम सराध करा अपने बाबू, तू रख, होगा। इसे रखी माथे ऊपर, ऊपर। अच्छा, दे पंडित जी, तू सराध कराया, यह तो पूरा इन्हें रखी? हाँ, पहला पिंडा इनके गोड़े रखा। गोड़े पे? हाँ, रखा, रखा, रखा। ला, दूसरा पिंडा पकड़ा हाथे में। दाहिना हाथ आगे कराई वाला। दाहिना हाथ है। अरे पंडित जी, हमका लगा तो खुदे ना पहले दाहिने पे लगाए। हाँ, तो ला, जल्दी करे। तू कमर पे कर रखा थी। कमर कहाँ बा? इसे पंडित जी कमर पे रखा, ऊपर कमर पे जल्दी रखा। हाँ, चलो ठीक है। पंडित जी के नाम से। पंडित जी के नाम से बोला आगे। 2 लाख रुपया। तू एक सराध कराए खातिर 2 लाख रुपया लेबे? हाँ, तो जौन कहा तो जल्दी करा, हमको दूसरे सराध कराए का। पंडित जी के नाम से। पंडित जी के नाम से। 2 लाख रुपया। 2 लाख रुपया। एक चार चक्का गाड़ी। एक चार चक्का गाड़ी। 2 बीघा खेत। 2 बीघा खेत। पंडित जी के नाम करत है। पंडित जी। नाम करत है, जल्दी बोला। नाम करत है, जल्दी बोला। हाँ, तो ला, तीसरा पिंडा पकड़ा। ले, एक तो मुड़े के रखे का। का तो पंडित जी, पहला वाला मुड़वे के जना रखे। गोड़ में रखे यार, ओका सब बात छोड़ा, हमका दूसरा श्राद्ध करे का, जल्दी करा। मुड़े के रखे ओका। अब आगे वाला रख दे। हाँ, तो रख दे ना। तो ले, चौथा पिंडा पकड़ा। कहाँ कहाँ रखवाबे पंडित जी? अरे तू रखा, हमका दूसरा श्राद्ध करावे, जल्दी करा। कहाँ रखी? टाइम नहीं है। हाँ, तब मंत्र बोल के कुछ बोला। मंत्र बोला, बोला। ओम। ओम। मंगलम। मंगलम। भगवानम। भगवानम। विष्णु। विष्णु। करुण। करुण। ध्वजा। ई का ध्वजा वजा करवावता, बियाह करवावता कि श्राद्ध? अरे यार, ओका सब छोड़ा, जल्दी आ यार, तू दूसर श्राद्ध कराए का है। पंडित जी मर गया है, तबे तो श्राद्ध कराए का है। एगो कहाँ रखे का जान, दोनों टांग बीच में। दोनों टांगे बीच में रखा यार, जल्दी से। कैसे नापी पंडित जी, कहीं दोनों टांग? अरे ऐसे सीधा सीधा है ना, ऐसे यहीं बीच में रख दे यहीं। हाँ तो जा, रुक जा, उनके बड़े रखा अपने बाबू के। बोल रहा। हमारे बड़े नहीं यार, तो अपने बाबू बड़े रखा। अब दिखाते तो नहीं है, कैसे समझी बोल रही है, हाँ कि रख दे, बुझे, जल्दी करा, वो दूसरा श्राद्ध करा। पंडित जी तो गलत कराए, तो बोलड़ी, बोलड़ी, बोलड़ी कहाँ रखा था तू, बोलड़ी? बोलड़ी नहीं आते। इतना बड़ा बोलड़ी आते। हाँ, चलो ठीक है, हाँ। और दान दक्षिणा जोन है, हमका सब लिया दे, उसके बाद हम चले दूसरे श्राद्ध देखी। ए, धान वान लिया रे। धान नहीं यार, दान दक्षिणा जोन बोले हो, ओकर लिया, जल्दी करे। तीन क्या धान? धान नहीं कहा था यार। तब? दान दक्षिणा जोन है, जल्दी करा, जल्द। दान दक्षिणवा, तू का का बोला, हम भूल गए। 2 बीघा खेत, एक चार चक्का गाड़ी, 2 लाख रुपया। ये इतना बोले, जल्दी ले जाओ। और तू एक बार एक बार जा पानी छिटकार चलावा, ओकरे बाद जल्दी तू लोग इनका फेंका फाका। पंडित जी कहा थे? हाँ। ठंडी है यार पंडित जी, अगर हम नहाते हो तो ऐसे निपुर जाबा हम। ना निपुरबा ना, जल्दी जाओ, ओके करा, हमको दूसरा पिंडा कराए का है यार, तू पंडित टाइम जी, लगाता है। सब कुछ छोड़ दे, खाली चक्का लग ले। चार चक्का ना, चार चक्का कहे यार, तू जल्दी करा। अरे तू चार चक्का के हम छह चक्का दे देते हैं। जा पहले छिटकार उटकार के आवत बताई। कैसे छिटकारो? ऐसे पनिया ले, ऐसे छिटकार ले जा। तोरे ऊपर? अपने ऊपर, जल्दी करा। जल्दी जा यार। अरे जाते यार। पंडित जी, तू हमका लागत है तू यार कुछ गड़बड़ कर दे पंडित जी। का तो पंडित जी ऐसे? हाँ, ले आओ, नहा ले, नहा ले, नहा ले। ले आओ तोरे खातिर। नाही, नाही, एका छिटकार के जल्दी। चला। पंडित जी के ऊपर छिटकार देते हैं, शुद्ध हो जाए। हमरे ऊपर ना छिटकारा यार तू। टेंट क्या तू अपने ऊपर छिटकार ले, हमरे ऊपर छिटकार दे। अपने बाबू के ऊपर जल्दी दो तीन दिन छिटकारा, उसके बाद जल्दी कर हमारे दान दक्षिणा दे। एक, दो, एक चू रे, चुआ तो नहीं। तीन ठे, तीन ठे हो गया। तीनों नहीं, पूरा लोड दे, लोड दे पूरा। चला ठीक है, हमारा दान दक्षिणा दे, हम चली। कौन दान? हमारा काम बनता बा, हम या जनता। काहे यार तू बतावता? अरे पंडित जी, मोबाइलिया फोन लगा रहे हैं तो पैसा नहीं कटा है। अच्छा का तुमने हम श्राद्ध करे का बतावता है? 1 लाख रुपया, चार चक्का गाड़ी, हाँ। और 2 बीघा खेत, कट गया हमसे। बतावत है। फेंक रहे हो इसको, फेंक, एका फेंक दी के ले जाए घर। चली पढ़ाई उढ़ाई बंद करी, अब इनके लोग के का बताई यार। अरे पंडित जी बतावा कैसे का करी? हम फेंक दब। रुका यार, वैसे फेंक देबा तो दिक्कत हो जाए।